एतना बर्तन भौजी सुबेरे से निकाल के धर देले बाटे, कैसे कैसे मजाई कुल। एक तो ठंडी में हाथ एकदम कठुआई गल हुआ जाना के। अरे बाप रे, कुल घरे के बर्तन में निकाल के धइ दिए हैं। ना माजब हम बर्तन सर्तन, अपन मजिहैं। हे, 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 इधर कहाँ जात है? कहाँ जात है? कहाँ जात है? अरे बाथरूमवा में। अरे बाथरूम में जा, अपने बाथरूम में जा। बाथरूम में पानी ना हो। ऐसे में काम तोरे बाथरूम में जा, अपने बाथरूम में यहाँ नहीं बैठे का, चला। अरे नहीं तो हो जाए तो पोता जाए। अरे हो जाए पोता जी कैसे? तू जा अपने बाथरूम में जा, अपने बाथरूम में जा। जा। नहीं, नहीं। नहीं, तोहरे में जाबा। हमरे वाले में मत जा, तू अपने वाले में जा। चला। जोर से लागो। जोर से लागो, जा, जा, कतौ और जा, हमरे बाथरूम में ना बैठे का। तब पानी डाल दे बढ़िया से, जाना कि ना है? आपन छोड़ के बाथरूम, हमरे बाथरूम में आए, आए के जाना कि एकदम हग मूत के छिचकार के धैन आवत हन लोगन। जात है जाना कि पानी न डाले रहिहैं तो बताइब इनके हम। त जाड़ा पाला परत बा, एकदम जिंदगी नरक हो गइल ना, हाथ गोड़ करिया करिया हो गया, का बताई एकदम से। चली खेते में का जाई, देखी कुछ काम धंधा कर ली, बैठले बैठले एकदम बोरिंग होत ह। तू का मेमियात हू, तोहार पेट ना भरल ह? जब देखा त बे बे करलू। का दीदी? का हो? और? और बढ़िया बा, आपन बतावा। घाम लेत हूँ, आज 2 महीना बाद सही से घाम पइने है खिचड़ी बाद। हाँ, तू ले लेलू, तू बांध लेलू, तू घमवा अपना ओरी। तो केतना घाम के जैसे जनाता घाम के रूरा मरले बा रानी मोरी। हमरे ओरी छाँय रहा, तब तोर दुअरवा आइली, यहाँ चक चक लगत है। हाँ, तू तो पेड़ फैला लेले बा उ पूरा, तोके गर्मी में छाँव चाही। एसी का लूमा, एसी का काम करत ह। अच्छा, ई बताओ पहिले। सही रहला ने। कुल गौवा पुरवा में तोरे नंदिया के बड़ी शिकायत होला बहिनी। हमरे? हाँ, ओकर शादी बियाह करके हटा काहे न दे तू? तो जाए तो बहिनी, का बताई, अब ना कइला, बर्तनवा के ना के माजी, हम ना ठंडी में कटुआ जाए। हाँ बहिनी, तू अपने भतारे के लेकर रजाई गद्दा का काम करत हऊ, ऊ के ना तू काम करैलू। हमार ननद अपने ससुरे हइन, हाथे देखा, 4 साल हो गल शादी कइली, महीना भर एक आध दिन मंगा लेला, अवनी महीना रहिए चली। का हो, हे हो, हे भौजी, तू अपने बेटउआ के तनी समझाए के ना जाना रखलू? जा देखा, हमरे पूरा पैखाना में एकदम छिचकार के धैन आए। अब हमार बेटउआ का तोके कह देले कि अरे वही बर्तन माजत रहे, वही भोंय भोंय पादत हन जाना के पूरा देखा, देखनी है जाना के पूरा महकत बाटई। अब जानू भौजी? हग्गल पादत सुंघत हू का बहिनी लड़कन का? अरे फुआ लगबू, कम से कम इज्जत से बात करा लड़कन का। का तू बोललू बहु बात, जब सुना तो तोर जबनिया ना एकदम कैंची तरह तोहरे में केहू हल जाला, पेशाब करते, तू तो एतना ठनठनालू, आ दूसरे में हग देत हुआ तू चली। तो काहे बहिनी, तोहार आदमिया जब आवा ना बम्बइया से, तो वही ना जाला। बोलावे लू तब अपने में। हाँ, हमरे आदमी ना, तोरे आदमी के भुखाई ले, आवा ना हग्गा बदे हमरे की है, और का करे अरे बदे? भौजी, अपने पैखनवा में जाके छिचकारे हैं। हमरे? तब का? हाँ, हाँ, वो जो ना मोटे का? हाँ। ओकरे हगले में आग लगे, बतावा, हम साफ कइके कैसे कैसे हार्पिक से रखले है, एक तो महंगाई में पैसा ना हार्पिको भर के आ। वही बर्तन माजत रहे हैं, उ तो रोकबो कइली तब। पतेलिया घींच के दू तीन पतेली। अरे मरली का हो गए, कहली हमरे पैखाना में जिन बैठ ते जाना कि कहे नाही, हमरे तेज से लागो, हम यहीं हग देब, यहीं पोत देब है। अच्छा, ई बतावा पहिले, तू लड़का के हग्गा मुतम निंगरावत बाऊ लोगन, एतनी छुछमाछर मेहरारू, एतनी छुछमाछर मेहरारू आज तक हम कत्तो ना देखे। एतनी छुछमाछर, एतनी छुछमाछर अड़ोसन पड़ोसन नहीं ना कि चटे पैदा कैले थी ना, हगा ठिकाने ना करत। तोहरे बुते खेड़ देत हैं पूरा पैदा कइ कइ के। यही तोरे करतब से ना तोरे गाड़ी हरदी ना लगत है, तू ऐसे रहबू। ऐसे हमरे गाड़ी हरदी तो आज न बिहान लगिए जाई। पहिले अपने झंखा, तोरे बेटउअन के गाड़ी हरदी लागी कि न लागी। हमार बेटउआ ही तो ना बना हो, तोके आधा देखा गाँव बुढ़िया हो गइल, कौनो पूछत ना, आवतन कुल छाड़ के चले जात। अरे, ई लड़किया तो बदनाम हो, ई लड़किया सन्नाम हो। तो तोहार काहे फाटत है? तोहरे में तो खात ही ना हउए। हाँ, हमरे में फाटत ह। हाँ, तो हमार फाटत ह, तोहार ना फाटत ह। हाँ, दुनो जने ही हो का? अरे भैया, देखत है, गए हग मुती ना उले पूरा लैट्रिन भर। अच्छा। हउए। तू काहे बदे चलला? के था बदे? तोरे दुआरवा घाम रहा ना, हिस चले। हमरे दुआरवा अरे, वो झगड़ुआ गए रहल। आइटम आइल है, इसे कहता काहे ना? तोहरे पता है, बहुत दिन से एकरे चक्कर में हई, हम बहुत दिन से देखत हई। ओकरे चक्कर में ना आए भौजी, हम तोहरे चक्कर में आई, अब का बताई। का बहिनी? ई तो उल्टा पासा टाइप परत ह। फालतू बहु बात नहीं। अच्छा, ई बताओ भौजी, घाम कैसे? आपन छुपावत हन भौजी, देख ला, आपन छुपावत हन, खुद एक नंबर छिनरी बाटिन। सही से बताया, ओई दिन सरसोईया में इस बतियावत रहला ना? बतियावत ओसे रहा, लेकिन निगाह हमार कहाँ रहा, तोहरे ऊपर रहा ना। अरे मोरी माई, इतना सरसोईया में कुल बैठ के चुम्मा चाटी करत रहना, हम खुद देखले, अपने आँख से देखले रहे। और का? देखा ई तू का हम्मे देखबू? हम तो खुद ही देखले रहनी है। तू का हम्मे देखबू? हाँ। काम का पड़ा लली, हमसे फालतू बहु बात मत बोल। तू हमसे मत बोलो। इतना दिन के बाद घाम निकला, कितना सुकून मिलत ना। तो सुकून में तो कुल मुंह बक ले ला। हमार पास चला, सूर्य देव को उठा ले जाए। भौजी के बस चला था, निहुर के पूरा घमवे अंदर घुसाए ले। हाँ। ऐसन भौजी हो भाई, नोई में कर। सही कहा था। ओए में का बटला। छिनरा पैतरा लवंडा अपने घरे बैठावली। ए, हमरे घरे कभू ना आवत रहना। हे, छुछ मछरिया के देखे लेना, जो नहीं छक देवलिए डाकत हो। करे? और का? अच्छा, अरे, कभू इतना और देखा तो मेकअप लगाए हैं ने, हम का लगाए हैं? मेकअप ये लगाए हैं ने, सब तो बटोरे नहीं कि हम बटोरे था। अच्छा, के निक लागत है? हाँ, तू निक लागत हो भौजी। हाँ, जे दे, दे, दे। अरे, वो क्या फिर हमें चूतिया बनावत है? वो आएला वही बदे, तू ना जानत हो, तू खाली चूतिया बनावत है सब। रसगुल्ला नियन गाल तोहार सुबह के। अब बताओ, तोहे सुबह के पीछे न पड़त, केकरे पीछे पड़त? तो इसका बकचोद एक बापू कौना रे। आज लिपस्टिक बहुत बढ़िया लगाए हो तू। एक काम कर देबा? का? बताई? हाँ। तुम का था रसगुल्ला के नहीं है ने? हाँ। तै लेटरिनिया में छेड़ या, तै साफ कर यहाँ जाके। का? और बाथरूम हमार। बाथरूम तो बाथरूम साफ करे वाला दिखात है हम। हम तो लगत है वैसे। हाँ? जा, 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 जा। ये ना माना इनका लड़का जाए कैले तरह साफ हो गया। हाँ। वो सार बॉयलर है, मतिन जाके जो ना, अब हक के आवत है। अरे तो हूँ बॉयलर बन जा, तोरे माई बाप के अड़तन हा खियावे तो बॉयलर बनइबा का? ओतना ओकर बाप कमात हो के खियावत है ला, तोहार काहे छाती फाटत हो? ये सार खाई के हाथ ना ऐसा लगा तो चट्ठे लइका निकल। कमाए के तो बड़ा दावा देत हऊ, एक पैखानो बनवाला। अरे हमरे टाइल्स लगल हो, तोरे मते नहीं टूटा, हम उठा पर घमंड ना करीला। अच्छा, वो टुटावम गइल भौजी आपके आई ना। का घर के बीच में गिर पहुंचा। अरे भगवान, हमार लैट्रिन बाथरूम कुल चीज जा देखा, टाइल्स तक ले लगवले आई। वीआईपी लगवले हो, तब हगे दूसरे में चल जात हो। अरे अम्मा, तोहार उ देवरवा छोटका गयल रहल, यही से उ चल गयल। हाँ, देखी नहीं तो केहू के घर में कुकुर साला के चल जाई, मर जाई, उ का जाई अम्मा। रोकत रोकत हुल गल। ए माई, तू तनी कम बोला। हे, भौजी हो, का? चलबू? कहाँ? हे भाई, एक पॉइंट, एक पॉइंट। भाजपा वाला। हाँ, ये ले। चलबू कि ना? तू कौनो काम ना रहला? हमें कौनो काम ना आवे, बस ये पॉइंट बनाई थे। खाली इनके उनके दुआरी ये तू कराला। चल यहाँ से भाग, हमरा घर से भाग तो, भाग, भाग, भाग हमरे घर से भाग। हाँ, भाग। चल भाग। देबू ना? हाँ? देबू ना? का लेबे? कथा तो बुला रहू। हमको बोलौली रे कंचोदा तोके। हाँ, का बोलौली? देखा, देखा, इतनी तेज भुलात है। हाँ, कहो, अबे, बुढ़ौती में बारी तू बोला अबे, कहीं ना कि जौन आया, जौन हुआ, हमरे घरे ढूंढा बांध के रखा, बड़का, बड़का, तो खियाओ। तोरे बहिन का ढूंढा बांध के रखला। हैं? ढूंढा बांध ले, कहाँ ढूंढा बांध ले? के ढूंढा देखले? अरे, हमरा उखिए ना है, हम ढूंढा बांधब कहाँ से? जा, धना, तब का करे बुला लेते? जइबा कि नहीं यहाँ से? हम सोचा थी तोहर ले एक जाई। का? मतलब, घरवा चला जाई हम। इनके? अब ले ले जो, आवा, आवा। अब न लेबे, आओ। आज तो के बढ़िया से 6 महीना ना हरदी और गुड़ पीबे बैठ के। फुका उनु। ए। पहिले बोलावेलू, ओकरे बाद जाना कि मौनी लेके मारेलू। सुन। खुदा ही छियतरी भातरी हऊ। त तोहई के देख के छियतरी आयल। त हट, बक, बक। ए, बहिनी, तू जा, तू जा अपन ननदिया के जा। छुच माछा दे। तई घाम लेब, हम न जाब। नहीं बहिनी, तू जा, तू जा। हम न जाब। तू न जेबी ना? नहीं। न जेबी? नहीं। अरे जो तोर ननदिया, हा देख, हा देख, हा देख, हा देख, कैसे सान मटक्की करत, देख, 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 ओकर देख। सोई में जाके। हा देख, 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 देख। जा, जा, अब कुछ अइबू। अब बाबा, मजा लेबो, हमहू मजा लेब। जा, बढ़िया, ऐसे करबू तू, जा। चला गई। 8 मिनट।